तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। हम कहाँ से कहाँ आ गए। का रे, कहाँ दुल्हा बन के जात है? अरे कतौ ना जात है, जात है स्कूले। स्कूले जात है? हाँ, स्कूले जात है। गा है न जने सार जौन हउ कमार धमार ना है का, जैसे तू बे जनम ले है, खाली दादा मावा जौन हउए जीव सती करे बिना। का स्कूले जाए न का, पढ़ाई लिखाई ना? पढ़ाई जात है, तू बात दाई का सार स्कूले जात है? हाँ? अरे, आजकल फैशन है। फैशन चला हो, पढ़बे के शौकीन नहीं करबे। अरे बाप, पढ़े जात है। हाँ? पढ़े जात है। शीशा का कहीं ले तू जौन है सार इतना जौन है बतावा, एम्मा जौन है करे है, ई कुल कैसे का कहीं टूटी रे? हाँ? कैसे टूटी? अरे झाड़ा तो टूट गए। बार है ससुर तोहार की लोहा हो करे? हाँ? अरे, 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 शौकीनी दिखावत है। सुन, अगर कौनो प्रकार पर हाना है, तो ससुर यही गोदिया में डाल निकाल ले बस। ना बाबू, ना और रहन। और है ना यार, बाहर झाड़ा ठन, जा ठन हीरो बन के स्कूले। भाग सर, भाग। अरे भाग सर, भाग। घोड़ा सारे नहीं थे। शौकीनी करे कह दे 50 थे। मेकअप करे ठन, बाहर झरी, सीधा के कहीं। अरे बाप रे बाप, पता न का पढ़ी लिखी ससुर जौन हो गए। चला गो होते, यहू बम्बई लिया गो होते, ठीक रहा। पा लगी मुत्तन दादा। मस्त रह, मस्त रह बच्ची, अउ का समाचार बा? अउ समाचार बढ़िया बा। कहाँ जात है तू, न लौंडिया ही करे ना निकला है? अरे का दादा, का पगला या का? हाँ? हमसे वैसन लड़कियाँ ना है। जा जा ससुर, बुझबे देख बाटे, दू पैसा कमाते, का गाँव गाँव घूमत है? परदेस में कमाई ना रखी बा। हाँ। जितना गए जान ले, एको दिन सुफल ना भे। घरे सही है हमने। घरे सही बाटे। ठीक है, जब अब घर छोड़ नहीं, जब घरे जुगाड़ बा, परदेस में कहाँ जुगाड़ मिले? अरे भाई। ना मशीन देखा था चकाचक। अरे का दादा? दादा का? नाय पता है दादा के? हाँ? तो उससे अब का बात करी? तोहर लड़कवा कैसे बा? लड़कवा हमार परदेस बा, कमात बा चार पैसा, उहे पोतवा बा गया स्कूले। अच्छा, अच्छा। ते सूती खिया का बीरा? अरे राजू, एक बीरा सूती बा, उहूँ तुहूँ जबे आफत मचाए दे बा, खियावे। अरे भुला गेलिया ना है। लौंडिया ही करे कई तब खूब जौन हो हला ला। लड़की जाई लाली लिपस्टिक खरीद दे जब। लाओ तो हम लेबा। हम ना ले। तब का हाथ बढ़ावा था? अरे दादा। इहू मियाँ देबा, इतना बढ़िया शौकीन लवंडा रहा। अरे दा, ओके काथी मावत है? रोआ खड़ा हो जाई, इहू का अपनी जा है, अब कतौ ढेर भटकत है। अब का बताई दादा, जितना देखुआ आवत हन ना, सारे थोबड़ा दे के चला जात हन। ओइसे हबई करा, तू सबे सार लोगे जब सुपारी खाए खाए खाली फुकबा पचास पचास, तो वह अपन बिटिया बहिन तो हम सबे दिए, ये है। अब बाबू इतना बिगड़े हन, जान ले मूड एकदम खराब बा। बाबू ऐसे हैं, चाप ढोकरवा तो हाथ सबे फेंक दे नदिया में टाप से। अरे दादा, ऐसे नहीं का, जान ले दिमाग एकदम टेंशन बा। एकाध तनी गाना सुना तनी। हट जा, हमरे लगे परेशान जिन अरे करे। दादा, हट। दादा, ए दादा, ए, सुना एक दादा। सुना आज है दादा। तू सबे दादा परेशान एक करे। सुना, हाँ? एक बस खाली एक। सुना दे। फिर ये है दादा, तो सही रेडियो भा है। अरे दादा, बढ़िया गावत तबे आ गया है ना। एक सुना खाली दादा। सावन चलत में जाओ, भोलेनाथ के नाम पे एक सुना दे। हाँ, हाँ, सुना दो है। जौने सुनावा तौने दादा सुनावा। पिया जिन जा तू बहरा सवनवा में, वाह दादा। एगो अर्जी भेजा दा कारखानवा में। पिया जिन जा तू बहरा सवनवा में, एगो अर्जी भेजा दा कारखानवा में। टिकट the cancel कराई राजा जी, लैली बजरिया से गेरुआ रंग साड़िया, चली के देवघर घुमाई राजा जी। वाह, लैली बजरिया से कांवरिया सैया, काशी में जलवा चढ़ाई राजा जी। वाह दादा। दादा। बस बचाई, अब जान था। जान था? हाँ। तोहरे आवाज में न दम बाटे। हाँ। एक्को स्टूडियो पकड़े पड़े है। अरे स्टूडियो कहाँ, गरीब मनई के पूछत बा भैया, कतौ सहारा नाई बा। जब रुपया पैसा रहे, कौनो वश रहे, तब मनई देखे स्टूडियो फिस्टूडियो, कहाँ ऐसे बा। चला, हम तोहें पैसा लगा के गाना गवाइबे। अरे बचई, सूती खाए पैसा ना बा, का स्टूडियो का मंच देखी, गरीब आदमी बस में कहाँ बा। चला, तोहरे आवाज में इतनी जान बा ना, तोहें हम पैसा लगा के गाना गवाइबे। चल, तो नन पैसा खर्चा करे, कब हम गवाए। अरे दादा, बिल्कुल। अरे बाप रे बाप, ई बताओ बचई। हाँ दादा। तोहरे बाप के बिटिया कैसे बा? ठीक बा। बान भले? हाँ, भले हैं। चला, पोटवा का ऑपरेशन करा रहे हैं, भाई, हमको देखी। ए मुत्तान! आओ, जय राम। भाई। जय राम, जय तेल लेवा है, पहले अपने पोता का कथा देखा कुल। का भा? का भा है बे? पूछे वाली बात बा? तू और तोहार पोता का करत है, ना समझ में आवत तोहरे? अरे यार, का करत हमार पोता, वो हम का करत है यार? बताओ रे, बताओ का करते हैं, बताओ तो। अरे राजू, जाके वहाँ लवंडिया बाजी करत हो गए। हाँ? और का? यही ना तो घोड़वा झारे मना कर दे, वहीं क्रीम पाउडर लगाई, झरवा जात जात है भाई। गलती होइ जाई इंदर भाई, सचिन भाई, भाई आवत है, हम समझावत है सरवा के। हाँ, समझाए दे, नहीं दोबारा देखा तो काट फेंक दे। अरे हाँ, जिन देखावा, वही ना, एक ना बाप बाटे। अरे, देखत है, देखत है, तनी इनके देख, ऊपर से कलाकांडी करे, ऊपर से कलाकांडी करे, तो हूँ अपने पोते समझावा। जाना, ज्यादा हंसला जिन रहा हमने दुआरे आके। अरे भैया, तई समझावा इनके तई ते। चुप राजू, का समझाई? का समझावा? हाँ? कहूँ उनकर ओरी भाई बोरे बा, तोरे घरे आए तो रहा नहीं, मन बा। अपने घर पोती समझावा वहीं, समझा? पोती समझाई? और का? हाँ? वहाँ लड़कियाँ ना इतना मन बड़ होई गिर जाए, जो लड़का हमार ना मन बड़, हमार पोता जो ना, अपने लाइन पर भाव समझा, बतिया जी तू। बतियाई ना? हाँ, गरमाया जी। गरमाया जी, काट ही ना जा। अरे, जा, जा, जा। अरे, बड़का गुंडा बा। ऊपर से छोड़े यार, ऊपर से दिमाग खराब करे। जा, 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 बाबा, जा। हट, हट। अरे, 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 दादा, जा, जा, जा। ए भाई, तो जाता यार, अबे पोती समझाओ, जा, निकल ऐसे। अरे यार, वो रहन लेके आओ। अरे, साले, भाग, भौसारी वाले, भाग, भाग, भाग। भाग जाए। भाग, साले। अरे, जा, पोती भाग, भाग, साले। अरे, मार दे। दिखाई ना कर। अरे, अरे, पप्पा, अरे, अरे, मारा साला, मारा। आज लोग आई है ओरहन लेके, हाँ? ओरहन लेके है हमार पोता। ए दादा, का? अपने पोता के समझाइ दे, हाँ। नहीं साहब पगड़ी डुबोइ दे। इनकर पगड़ी खुदे डूब गया अपने जवानी में छेड़े छाड़े। ए, दादा। आज तू दिन बोला। ए दादा। मदन के लड़का, समझा हाँ, ना? तू बोला देखा। हाँ? दादा हो। आज है तुझमें जरा नमक छिड़का। ए दादा, सुना पहले, हमहू सब घरे काम बाटे, अपने पोता समझा। हाँ, हाँ, जा, जा, समोसा खाए लेट होत बच्चा उधर जा। हाँ, हाँ। जा, चलो, छोड़ा। हाँ, समझा दे अपने पोता के। ठीक बा, ठीक बा। जा, भाग जा, हमरे पोता के हमें ज्ञान जिन दे तू रे बे। घोड़ा सार नहीं ज्ञान देथन। अब वो सार बाहर झाड़ जाथन स्कूल। और ना घोड़ा ढक ना चापी ढक कहू क्या? दादा, ए दादा, है ना का फीस जमा करे के रहा? आए हैं, बड़का जौन हमके नवाब है, कुश्ती फाने हैं हमसे सा। एक ते हम उजान है अपने पोता सार से। बतावा, है गैया हमसे कुश्ती करवावत है, बतावा, अब हमार उमर रह गए कुश्ती करे लायक के। ए दुल्हनिया, दुल्हनिया, तो एक गिलास पानी देत रे। दादा, मम्मी ना आए हैं, कतौ गए बाई। तू कब आया सार? अरे हाँ? भाई, कुछ टाइम ही में आए ही है। अरे, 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 वाले? अरे, अरे, हाँ? बाबा। और हाथ दे भाई बेटा। अरे, क्यों नहीं आ रहा? हाँ? क्यों रहा लिया रहा? का दे? और हाथ दे भाई बेटा। अरे दादा, फीस चाहत रहा। फीस के का चाहत, लौंडिया ही फीस चाहता। जो लौंडिया ही कट्ठा वही फीस जमा करबे। अरे, अरे, अबे, अरे, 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 50 ग्राम का आदमी हटली पटली को रे, कई तारे भाव सारे लौंडिया ही पाने। अरे, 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 बोल, बोल, बोल सारे। और हाथ दे भाई बे। ना, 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 ना। दुनिया मनाई कुश्ती कर भाई बेटा। ना, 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 ना। हाँ? जो भाग सारे, कल्याण भाग, अपने बाप के लगे भाग, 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 भाग। भोसड़ी वाली नहीं के। कोखरी में ससुर जन्म ले ले, बदनाम करत है मुट्टन के, और कुछ ना बा। आज संझल सोचे रहे तन के, दारू आवा 70 वाली, मुर्गा सुर्गा बनत, तो सार जौन है, कुट्टी करवा देहन पुरनिया मने। अरे बाप रे बाप।